कल्लू बप्पा, जब इन्हें मारे रहा तो भगाई दिए होते वही लागे, का करे इन्हें घरा दिए गए बाटे हो? बताओ, इन्हें मेहरारू रही इनका, एक ठो लड़िका बाटे 18-20 साल का, बियाह करे लायक होई गए बाटे, और ये गए बम्बई कमाए, वहाँ से बियाह कइके आए बाटे, और इन्हें तू घर दे के बैठा बाटे मारे हो। अब बताओ, सोआ बाटे खटिया पा है, देखो कौन मेरा हुआ, बताओ, इन्हें फूटी कौड़ी दिहो ना, नहीं तो हमसे बुरा केहू होई नहीं, जान पायो? जौन इनके कुल खेते में हिस्सा उस्सा पड़त बाटे कुल, ये कुल कलुआ के यहाँ दे दियो, और ओकरे महतारी के लिखो ओकरे नाव चल के, ठीक बा? इन्हें फूटी कौड़ी, इन्हें भगाओ यहाँ से, जाइए भाग के। अरे यार, तू नाई जानत बाटिउ, ठीक बाटे? बताओ, एका मार दे बाटी, मुड़वा उड़वा फूट गया बाटे, हथवा हथवा टूट गया बा, प्लास्टर चढ़ा बाटे, तोरे देखात नाई बाटे। अब जाए के पुलिस के सामने कंप्लेंट कइ दी, तो अटेम्प्ट टू मर्डर में हमार जेल होइ जाई, और रही तू अकेले ही एकदम से ना। ये हमार राम, तुम्हें जेल होइ जाई? अरे दादा हो दादा, नहीं, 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 कुछ नहीं, रहाई दियो, नौका घर दे दिया बाटे ना, दे दियो, उन्हें सबका रहाई दियो, खेते बारी में हिस्सा जौन होई तो दे दियो, नहीं, कौनो जोर जबरदस्ती नहीं बाटे, झगड़ा कल्ला नहीं करे के बाटे, ठीक बाटे? अरे भैया, बहुत चोटाई के बाटे हो, हाथ वाथ कुल टूटी गवा, मूड़ ऊड़ फूटी गवा, हमरउआ की खून रुकता नहीं बाटे। कौनो बड़ैला उड़ैला से लड़ी गए हो का बाबू? आय, इतना बेरहमी से चोटाई गए हो, तू बताओ। अरे डॉक्टर साहब, तुमसे हम का बताई, हमरे बनवारी के वो नहीं मारे हुआ, जौन बैठा है कलुआ पा, लमकू पतरकू बहरू, वो नहीं मारे बाटे। बताओ, इतना बेरहमी से मारे बाटे, हथवा हथवा टूटी गवा, मुड़वा फूटी गवा, हमरे हंसे हंसाई नहीं आवत बा, रोए रोए नहीं आवत बाटे। बताओ, अकेले हम का करी, कुछ समझ में नहीं आवत बा। अरे हे भतार काटा, हे बुजराऊ, हमरे निरहू का तू ना बनरू सनरू ना निहारियो, नहीं तब जान लियो भैया नहीं कूटा गए हैं, अब तुहू कूटी जाबू, ठीक बाटे? नहीं निहारियो ना, कुछ उल्टा सीधा ना बोलियो, चुपचाप मार के घरा दे दिया गा बाटे, तो रहो, ठीक बा? नौटंकी ना ठानो। अरे हे बुजराऊ हे, हम सोचे रहन कि चलित बाटे घरा, हमरे बड़ी भौजाई बाटी, उनके सबके सेवा सत्कार करबे, बड़े भैया बाटे, उनके सबके सेवा सत्कार करबे, और पहुँचते तो हमरे बनवारी के मार दियो बाटे, हमरे अम्मा, हमरे भैया आवत बाटे, पहुँचे दियो, अब बताइए तोहरे लोग का जौन नौटंकी कहो बाटे ना, पहुँचते मारे बाबा बतावत है, आवे दियो। अरे तो धमकी केका देत बाटू तू? जेका बुलावे का जेका जाओ बुलाए लियो, और जवन जेका हमार करे को ना, तो हमार कइ लिहे। हमार आज तक केहू बिगाड़ नहीं पाए बाटे, और देखी बाटे मन है कौन बिगाड़ लेत बाटे, और कहाँ कहूँ तुर्रम खां तोहरे भैया तोहरे अम्मा। देखी भाई आवे दियो, कब तक यहाँ बताई दियो, कहूँ जाई वाई ना, तब तक अगोरी बैठ गई है, हम का करी? अन्ना ससुर के ना सोचे रहा कि हमार बियाह होई गया बाटे, मेहररुआ हमार अगोरत होई, 4 साल होई गया नहीं घरा गए, और एक ठो लड़का बाटे, वो बियाह करे लायक होई गया बाटे। हम ये सोचे रहन कि जब आवे तब बियाह इनके करी, वही लागे बताओ, ये वहाँ से रच के आए बाटे बियाह, बियाह कइ के आए बाटे, कौन जवाब दिए करे मेहरारू के बताओ तनिक तो। हम अपने जिम्मेदारी तो न भेजे ना, अब गुस्सा आए हमरे कूट देना न तो कौन भगत किया? जाओ बुला लो जेके बुलावे के, जौन हमार उखाड़े होई तो उखाड़ लिए, जौन करे कोई हमार कइ लिए, जाओ। ए भैया, तो तोहरो फर्जवा तो बनत रहा कि हमार बियाहवा करे से पहले हमसे एक्को चक्कर पूछ ली, हमसे राय मशवरा कइ ली कि करे बनवरिया तोका पसंद बाटे रिश्तवा कि नाहीं पसंद बाटे। हमार जोर जबरदस्ती लगाए कहिया शादी कइ दियो बाटे, हमरे मन के बात नाहीं जाने तोर सब, ई नीक नीक बाटे तोर सब। अरे तो बड़ा भाई हुआ तोहार, पाल पोस के तुहे बड़ा कइन, इतना बड़ा कइन, कमाए खाए लायक कइन, तुसे बिना पूछे तोहार बियाह कइन, तो कौन बगत कइन बताओ तो? इतनो हक नाहीं बाटे मन के, इतनो फर्ज नाहीं बनत बाटे कि अपने छोटके बियाहवा अपने मन से करे। अरे भाभी, इतनो हक नाहीं बाटे केहू कहिया कि केहू के जिंदगी बर्बाद कइ दिए। अब बताओ, ओकरे साथे हमार बियाह कइ दियो बाटे, ना ओकर हम भाषा समझ पाई, ना कुछ समझ पाई, ना उ काव चाहत ही, काव नाहीं चाहत ही, हमसे ना खुल के बताए सके। बताओ ना, ओका हम समझी ना जानी, अब ओकरे साथे हम खुश रह पउते ना? जवन ई तोहरे सब मिलके मारे बाटे हम ना अकेल पाए कहिया, ई बहुत भारी पड़ी तोहरे सब पा। एक बात ध्यान रख लियो, समझ गयो बाटे? अरे देखो भैया, ढेर ना बोलो, अबहीं रहे घरा दे दे बाटे तो ठीक ठाक से रहो, नहीं भगाई देबे। चटान उटान नहीं दरिया गोरिया के लाग गए, समझ गयो बाटे, नहीं तो अबकी मार के खदेरब, तो अबकी रुके न देबे महुआ महिया, ठीक बा? अरे चुप रहो यार मोटका, तू फोकट कहिया भगाई देब, भगाई देब, कहाँ भगाई देबू? खेतवा बरिया ओकरे नाव बाटे, आधा आधा हमरे नाव बा, आधा ओकरे नाव बाटे। एकर मेहररू नौवा नाई बाटे, भगाई देबू तो ठीक बाटे, ज्यादा बोलबू तो पिटिन जाबू अब तू ही। ए कहो जेठ जी, जब खेतवा बरिया उनके नाव बाटे, तो का हमें जिंदगिया नहीं सता बितावे परी? पूरा उमरिया हमें इनके सौतीन बन के रहे परी, कल उठो के जौन आए बाटी है। ए काहे छोटकी, ते काहे परेशान होत बाटे? हम व्यवस्था करब ना, ते काहे चिंता लेत बाटे ते? वाह लियो, वाह लियो, हमरे अम्मा आई गए, हमरे भैया आई गए। रुको, बताई बाटेन तोर सब पजोर मारे बाटे ना। अब्बा देखिए, हमरे भैया तो उनके खून में खाऊ लुटिए, तोर सबके बताई है। रुको। ए, एक काम कर छोटकी, तै अंदर जा बताई। ये लोग पहुंचा है ना, बवाल थोड़े करिए, तै अंदर जा फटाक से, नहीं तो। अरे मोरे राम हो राम, कवन मेर मारिस बाटे दहिजरा के पुतवा बताओ, तनिको भर दरिया गोनाइला कि मने भावे के मारित बाटे, अब कहूँ टूट फूट जाए और टूटे फूटे के काव, मारे हैं एकदम से देखा तो मुड़वा फूट गवा, खून नाई रुकत बाटे, हथवा टूट गवा, प्लास्टर लाग गवा बाटे, मने यही मेर के मारत अपने भाई कहिया, अपने भाई एकदम दुश्मन समझ के मारत रहे, कोई खेतवा बढ़िया हड़पबे रहे का कि मारे बाटे मेरे मर मर जाए। कवन मारिस बाटे दीदी, कवन मारिस बाटे? तनी तो हम्मे तो बताओ तो, ओकर कचुमड़वा बस सारे कहिया पटक के निकार लेबी, उठा के पटका बना, लगे मरिन जाई है। बताओ हमरे जीजा कवन मेर मारिस बाटे मेरा हुआ? अरे हे, हे सरऊ हे, इधरियन देखो, इधरियन, इधरियन, हमसे देख के बात करो, हम मारेन बाटे। उनके बड़ा भाई हम होई, निरहू, ठीक बा, हम मारेन बाटे। आओ पटको हम, देखिन बा हमार कचुमड़वा तू कितना निकार लिया था हो। वो नहीं हुए भैया, वो नहीं हुए, वो नहीं मारे बाटे, कहिए लाठी पाई गयो, लठिया लाठी मार मार कहिए मुड़वा फोड़ आए। हथवा मारी नथवा तुरंते टूट गयो, चिल्लाए एकदम से ना, तबो नहीं रुके, मारा कहे खाली खाल। अरे दीदी, तो परेशान ना होस, इनके तो हालत ना खराब कर देना, तो कहे का एकदम से ना परेशान हो जाइए, या भीख ना मांगे तो कहे का एकदम से ना गोड़े गिड़गिड़ाए, कहिया कहिया हमें माफ कर दियो, लेकिन तबो तू माफ ना किहू, छोड़ियो ना, ना तू। ए ससुर, तू कहूँ कहिया तू अफू, हमार का बिगाड़ लेबो तू? भीख मांगे मजबूर कर देबो हम, एकदम से ना गिड़गिड़ा के इनके आगे माफी मांगा हम, भूल जाओ वही लगे, देखी बट तू हमार का बिगाड़ लेत बाटे, जाओ। ए तो तहार ना निरहुआ है ना, अरे उ तो पता लागी, वक्त बताई कि तोहार हम का बिगाड़ लेबे, तोहार हम का कइ लेबे, पता लाग जाई उ तुहें। हाँ, अब ठिकान है ना, हमरी ओर मुँह कइके बात करो। देखी के हुआ तू, कौन मेर देखात हो, कहत रही बहुत बड़ा गुंडा है हमरे भैया। अरे कहाँ गुंडा हुआ तू हो? ए भैया बताओ, केउ अपने भाई के एहमेर मारत है, जौन मेर तू मारे बाटे? मने दूसर बियाहवे कइके आए रहा, केतना मर्द देश जवार मइहाँ दू दू बियाह कइके रहत है मरे, हाँ? ओनहु दूनो जनी सथवे रहती, अपन बहिन बन के रहती, कौन बिगाड़ रहा है? आज उनके मन रहा बियाह करे, कइ लिहिन तो कौन बगत भय? तुहें कौनो आपत्ति बा? तोहरे सथवा रहे थोड़ी कहत बाटे वै। भैया हो, तू ओन्हे मारो, जब तक तू ओन्हे मरबो नाहीं ना, तब तक हमरे आत्मा को शांति नाहीं मिली। तू ओन्हे मारो, जब तक ओन्हे हम मार खात नाहीं देख लिए, तब तक हमार अँखिया के असुइया नाहीं झुकी। तू ओन्हे मार दियो, बस हम इतना ही चाहित बा। अरे दीदी, तो परेशान काहे होत बाटे? मार कहिया आपन हाथ काहे गंदा करे जाए? एक तो बाबा के कानून चलत बाटे, घर दुआर गिरे लागत है, सीधे चुप मार कहिया निकल आवे, एक ठो फोटो खींचित बाटन और पुलिस थाना में जाके एक ठो कंप्लेंट करित बाटन और एक ठो मुकदमा डारित बाटन, अटेम्प्ट टू मर्डर कहिया। अब्बे इनका हुआ टाइट हो जाए किनारे से ना ये। मने पुलिसवा वाले मदद करिहैं भैया, ये नहीं ना सुने, पैसा कौड़ी खियाई दे कहूँ तो। अरे दीदी, तो जानत नाहीं बाटे, बाबा का राज चलत बाटे उत्तर प्रदेश मइहाँ, ठीक बाटे? और यह समय घूस वूस लिए बंद होइ गए बाटे। अब्बे जहाँ एक मुकदमा लदा ना अटेम्प्ट टू मर्डर मइहाँ, तुरंते लद जइहैं और जेल में से जमानत जब्त होइ जाई, इनका जमानत नाहीं होई, काहे के परेशान ते होत बाटे? लियो मोटका, हम्मे जौने चीज के डर रहा उहे हुआ। अगर जो हमरे ऊपर मुकदमा लद गए तो तू हम्मे देखे के भूल जाओ, तरस जाबो तू हम्मे देखे खाती, हमार उमरिया पूरा जेलिये में बीती। कौनो मेर से मनाओ इन्हन कहिया हो, हम तो कहित बाय। अरे अम्मा, अब तू ही बताओ, बड़ा भाई हुए, ये पाल पोस के इतना बड़ा किहिन, कमाए खाए लायक कइ दिहिन। अब इनसे बिना बताए बियाह एक तो भय रहा, दूसर बियाह कइके लइके चला आए अचानक मइहाँ तो गुस्सा नाहीं लागी? अब बड़े भाई हुए मार दिहिन तो कौन बगत कहिन, एमे पुलिस कंप्लेन अम्प्लेन करे कहाँ से बात आई गए? अरे अम्मा, बड़ा भाई हुए मार दिहिन कौन बगत किहिन, देश दुनिया में काहे नाहीं बहुत लोग लड़त हैं आपस मइहाँ, लेकिन तो आज तक तो थाने वाने पहिया नाहीं गए, समझ पाए बाटे। अब चलो बड़ा भाई हुए मार दिहिन, कौनो दिक्कत नाहीं बाटे, अब आपो लोग घरे जाओ, आपस में सब मिल बांट के रहा जी, कौनो दिक्कत परेशानी नाहीं बाटे। बहुत लोग दुई मेहरारू रखे हैं, नहू रखिहैं, कौनो दिक्कत नाहीं, एकदम आपन बहिन मान के उनका मानब हम। देखे दीदी देखे, खाली खाल पुलिस के नउआ लेत भरे मइहाँ कौन मेर गिड़गिड़ाए लागी। बताओ, हलिया टाइट होइ गए 2 मिनट मइहाँ, अवजिया अवजिया चेंज होइ गए एकदम से ना। बताओ, अब कौन मेर बोलत बाटी, पहले कौन मेर बोलत रही, चाव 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 चाव। ए यार सार भाई, तुहूँ पता नाहीं कान का, हमरे भाई के सार भयो तो हमरो सार भयो, यहाँ ते हम सार कह दियन। चलो हटाओ, छोड़ो यार, बड़ा भाई हुई मार दियन गुस्सा में, कौन बगत कियन, लइके जाए दवाई ववाई करा दी बाटन ना, आराम से हमरे सब एक परिवार में रहा जाए, कौनो दिक्कत परेशानी नाहीं बाटन आज से ना, ठीक बा? नाहीं, नाहीं, हम तो कब्बो ना रहब, हम कब्बो ना रहब सौतीन बन के, ठीक बाटे? अरे दीदी, काहे परेशान होत बाटी? बताओ, हमरे बनवारी केतना कुल्ले मारिन, लेकिन तो हम कुल भूल चूल कहिया अपने परिवार के साथे में रहा चाहित बाटे। मैं आपन तुहे बड़ी बहिन के तरह मानबे, कब्बो तुहे आपन सौतीन बनाए नाहीं रखब, एकरे चिंता मा ना रहो तू दीदी। अरे देखत बाटे रे छोटकी, देखत बाटे, ओहो केतना प्यार से बोलत बा, ओकरे मर्दे कहिया ओतना कुल्ले हम मार दिहन बाटे, लेकिन तो कुल भुलाए सुलाए कहिया साथे रहे कहिया कहत बाय। अब तोरो फर्ज बनत बाटे, ठीक बा, उ तोका अपन बड़ी बहिन मानी, देख के कौन मेर बात बोलत बाटे। अब तोरो फर्ज बनत बाटे कि तोकरे साथे रहा, मिल बांट कहिया, ठीक बाटे, एक परिवार में रहा जाए, नाहीं तो गाँव जवारा वाले सब तो चाहते हैं कि भयवा भयवा आपस में यहाँ फूट जाए, धन का बंटवारा होइ जाए, कमजोर होइ जाए, ठीक बा? ठीक बाटे, लेकिन तो रहब, साथे रहब, मिल बांट के परिवार में रहब, लेकिन तो जेठ जी एक बात बताइ दीत बाटेन, अब अपने बनवारी के हम कमाए नाहीं जाए देबे, एक बात ध्यान रख लियो, अगर जो हमरे बनवारी कमाए गए तो फिर समझ लियो हमरहू सब साथे जावा जाई। कहूँ आज कमाए जाए, बिहान के तीसर शादी कइके आवे, एक ठो और लइके आवे, घर में बसावे, तो हमसे नाहीं होइ पाई बर्दाश्त, ठीक बाटे? नाहीं, नाहीं रे छोटकी, ते परेशान ना होस, हमरे दूनो भाई घर ही रहा जाई और घर ही रह के खेती बाड़ी कइके, मेहनत कइके आपन सब कुछ करा जाई। तो भैया बाबू बहिनी, ये वीडियो से हम ई सिखावा चाहत रहेन कि कौनो छोटा से छोटा मैटर हो तो ओका आपस में सुलझाए लेके चाही, कौनो बड़ा मैटर है तो पुलिस के लगे तक ले जाए के चाही, अपने हाथ में कानून ना लेके चाही। तो अगर जो ई वीडियो आप लोग का अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए कि कौन सा पार्ट अच्छा लगा और चैनल के सब्सक्राइब करब ना भूला जाए। तो मिलते हैं एक अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।